चल तू ना बूढ़ा। पकड़ा दुल्हन, पकड़ा। चल उठा, उठा, उठा बूढ़ा। बूढ़ा। अब्बे घरे घरे आग लगावे खोल। अरे हाँ, आग लगावे चली जाइए। देखा, हम जात हई परदेस, ठीक हो? माई खियाल करू, जवन माई कहे तवन सुनू। टाइम टाइम पे खाना पानी, ओके हर चीज दोहू, नहाना धोना ओकर अच्छे से इंतजाम करू, ठीक हो? ठीक हो, माई के तोहरे बहुत खियाल बाटे। एक्को दाई हउ ना कहा कि अच्छे टाइम टाइम तोहू खाए पिए जाऊ, लड़के बच्चा के देखू, पढ़ाई लिखाई के ध्यान दू। माई के तोहरे ज्यादा चिंता बा, मेहरारू के नाय। अगर मेहरारू के इतना खियाल करता ना तो रानी बन के रहित। अरे पागल है का, ते तो जवान है, ते तो अपन कई धई लेबे। माई तो बुढ़ान हो, तोरे इतना ना समझ में आवत। चला ठीक बा, जवान हईन। मुँह खाली चटर चटर तू चलाई देबू, आगे पीछे ना सोच तू। हमार साहब का हूँ, मैं समझावत हन। हाँ, पैसवा हमरे खतवा में लगाई देवा की है। चला ठीक है, पैसे भी दे, तोहार खाली नक्शे बिगड़ा रहा था। चला, समझ में आए न पूरा बात? हाँ, समझे। आवा। हम कहे देखा, हम परदेस जात हई। हाँ। हमरे माई के एकदम विशेष ध्यान दहु, ओकर सेवा सत्कार करू, ओकर इज्जत भाव करू, ना खाली अपने लड़के के लेके चक्कर में परेशान रहो। चला ठीक बा, जा, लेकिन काकी हमरे खतवा में पैसवा भेज देबा, तोरे माई के हम अनारे उनारे के जूस पियाइब ने। हम खतवा में पैसवा भेज देब, लेकिन माई के सही से ध्यान दहु। चला ठीक बा, खियाल करबे, लड़कियों बच्चों के तनकी खियाल करा, पैसा से भेजे जाया। हम परदेस है तो मेहरारू यहाँ नौटंकी करे चालू कर। नाही, नौटंकी ना करबे। हमरे माई के सताऊ उताऊ जिन, परेशान उरसान जिन करो। नाही, नौटंकी ना करो। एकदम अच्छे से रहे। चला ठीक बा। जाई तब हम? ठीक बा, जा, लेकिन का कहिया तो खतवा में हमरे पैसवा भेज दिया। चला ठीक है, जात हाँ, ठीक हो। माई हो। का बेटवा? तब चलत हई हम परदेस, ठीक हो? मेहरारून के समझाए दे हई, अच्छे तरीके से तोहार देख रेख करिहीं। अच्छा। और जवन घटाए बढ़ाए खाए पिए के मन कहा तो उन्हें से मंगाई लूहू। ठीक है बेटवा। और अपन ध्यान तो एकदम अच्छे तरीके से देहू। देखा तोहार हड्डी टूटी रही है भाई, अच्छे से पूज नाप घाव। ठीक है बेटवा। हाँ, तोहे जान लगे एकदम शरीर पे ध्यान दे के जरूरत बा। खुश रहा लाल, जहाँ रहा जा अच्छे से रहा, अपन सब ध्यान दा, लड़कियों बच्चा के ध्यान दा, अच्छे से खाया कमाया, अच्छे से रहा जा। ठीक हो माई, अब हमनी के टेंशन तू जिन ले, खाली तू अच्छे से रहा, हम चलत हई। हाँ, चला बेटा। एक मुट्ठी चनवा जेल के खटनवा लखत होइहैं ना, हमरे बागी के सजनवा लखत होइहैं ना। दुलहिन। हाँ भाभी। कहिया से रील बनवे लागू? अरे नाहीं, हमें एक महीना होई गे भाभी बनावे। हम कही छोटकू के जाते मान तोहूँ रील बनवे लागू, टाइम पास करत हऊ। हाँ, उहे टाइम पास करी था, अकेले रही थे दिन रात, अपन इहे कुल करी थे। हम ई कहत रहे ना। हाँ। बूढ़ा हमें तोहें बिच्छियन के न्याय जितना टुपके हैं ने आरा उठाए उठाए ने। हाँ दीदी। चल तू हमहू तोहें उन्हें इतना बढ़िया से रगड़ देइत ना, उनहू का जानतिन पतोहियो कैसे इहे बतिया हम तोहसे कहवइया रहे, लेकिन हम कहे बा दीदी गलत उलत लागे, कहि देब त बुरा न लग जाए। हमें का गलत लागे? तोहसे पहिले कमाई ही, हमका जवन भुजान भूजे हइन न, हमही जानत है, इतना तेल नाय देत रहिन मूड़े तर धरे के। तब बतावा, अब तू भाई आगे आहू, पहिले आहू, हम उतना त ना जानत, हम तो काल्हि के आए है, जितना लड़किया लेहे लेहे उहीं जाता पे सोई जाए, नींद आई जाए। तब बतावा। खटामे। दुनो भाई गए हन कमाए, परदेस गए हन, अब इनका दुनो जने हमने दर्रा जाए, जैसे हमने दर्रे रहिन। कहो दीदी। इहे त हम सोचत है कि हमहू तोहू दुनू जनी एक होई के रगड़ब तबे सहिए रहे। उहे त हम कहवइया रहे तोहसे पहिले, जानू, लेकिन हम कहे ना, हम कहे बा दीदी जाए बूढ़ा से आग लगाए दे, लेकिन हम ना जानत रहे तू उनकर तोहू दर्रे हइन जितना हमें दर्रे हइन। बहुत दर्रे हइन। चला यहीं से आओ, चली काम धंधा कइ जाए। चला देख झाड़ू लगाई कि बूढ़ा से लगवाई। अरे बप्पा रे, बने बने थकाई आइगे, सबेरे से गोरुन के कोयर पानी ना आए, परेशान होइगे छोरत बान्हत। ए दुलहिन। हाँ अम्मा। तई पानी लिया बहिनी, बने पियास लाग बा। लइके आवत है। अरे बहिनी लिया, तू का करत हऊ ना? अरे भरत है, लइके आवत है। ला अम्मा पानी। बैठा। अरे का बहिनी, इतना साबुन लोटवा में लाग बा। हाँ। ई तो दिमागवा पे चढ़ गया, कैसन गंदा पानी लियाऊ है। हरदम पियासी रहा तू, भरे जल्दी जल्दी लेके चली आए। दिन रात हरदम पियासिए रहा तू। अरे बहिनी, कायदे से पनिया देवा करा, ई पिए बिना देहे हो। हाँ। कहो हे दुलहिन, ए अम्मा के लगे का गढ़त बाटू? अम्मा के त हरदम बैठहिन के बा। चला हा खेतन धान निरावे के बाटे। अरे दीदी, हरदम चिल्लात रहत हिन घरे में खरा, इनका खटा, जब बेटवा रहत तब दिन रात चिल्लात रही ना, अबो चिल्लात हिन दिन रात। हमें त लागत तोहरो ना काम धंधा करे के मन कहत बाटे, तबे अम्मा के लेके दबकी हऊ। का चिल्लात हऊ बूढ़ा? इतना जिन बोला है, देखा पानी दे हैं, बन्ने गंदा पिए भी न दिहिन है ना, जान पर उल्टी होइ जाए। अबहन कहब चाउर बीन द त कहबू अखियस अखियस फरियातै ना बंद करे। अरे बहनी चुप मारा, हला तोहई चश्मवा कहाँ रखिन दीदी आपन? तोहई पनिया दे दे तू। काम करे के मारी चश्मा हेरवाई नाइन, ले गइन पतन केकरे किहाँ छोड़ी आइन, कहत हइन हेराई गे। तोहरे हाथे गोड़े में लकवा मार दे, जरि गया बा, नलका ना देखाता, जाए के लेके पी ले। पानी न देबू? पानी न देबे, जब तक बेटा रहन बहुत हुकुम चलाऊ, पानी, चाय, खाना, गोड़ दबवाऊ, मूड़ दबवाऊ, बहुत कुछ कियो। अब जाए के मनई नहीं, अपन ले ले पिए करा, और पियास लागे सही कहत हऊ दीदी, सही कहत हऊ, अपन पी ले, हाथ गोड़ ना जरब इनकर। अरे का बहनी, ऐसे ही बोलबू? बतावत हईं, साबुन लाग बाटे। अब रान परोसी कहीं पतोहिए फुहर हैं और माज के ना ले पावत हऊ पानी। अरे बहनी, हम तो सोचे तू देबू, ये तो लियाए रहिन पानी, लेकिन बहुत गंदा रहा। देबै, लड़कियन हमार लैट्रिन के हैं, साफ कइ ना आवा, मनई की नाय। झाड़ू लगाए ना आवा, झाड़ू लगावे के बाटे। ये कुल बोलबे करबू। तू चली जा धाने में, हमें जाए के बजारे। चला ठीक बाटे, जात है हम धाने के खेते में, इनका कह दे काकी झाड़ू लगाए ना आवे तब। का सुनात ना का अम्मा के? जा झाड़ू लगाए ना आवा, हम जात है धान निरावे। तब पनिया न देबू? जा ले ले ने, हाथ जरब का? 10 दाई के हाथे का तोहार कनवा जरा बा, सुनात नाई बे, नलकवा कहन चलाए पी ले तू पनिया, पनिया द, पनिया द। रटे बाटिन। अच्छा बहनी, चल दीदी। शांत रहा बहनी। और एक बात और सुन ला। हाँ। राने पड़ोसी के आगे अगर कुछ केहू सुगलपन जिन करू कि हमार पतोहियन हमें दर रथिन। अच्छा, न कहब, न कहब। जा अपन हाथ पानी ले ले, हमने जात है धान निरावे। जा, अच्छा, जहाँ जात हो, हम जात है पानी लेके पी ले। ठीक हो, जा। पास निराई चली आए। कहो, हे बूढ़ा, तोहे झाड़ू लगावे के कहे रहे, तो झड़ुआ लगाऊ तू? आय? बैठी हो मचन्ना पे तू, झाड़ू लगावे के कहे रहे, कुल गन्हात बा घर। आय? नाहीं, हम ध्यान के झाड़ू। नाही ना ध्यान, दूल्हा पकड़ा, झाड़ू लगावा, चला उठा। हम धान निराई चली आए, तू बस झाड़ुए ना लगाओ। लड़के बच्चा हगे मुते हन, ओकई ना का तू कपड़ा कचार नाई। दिन रात खाली बैठी रहत ही। ए दुल्हन, कैसन आवाज जात रही बहरवा? का बात है? कैसन बिगड़? अरे जौन दीदी करू धनवा निरावे गए, धान निरावे का गन्हाते बा, तू कहू इनका झाड़ू लगावे के। कहूँ बरवा पकड़ के मार तू दुई मुँह का। चल। ऐसे बटबे करी ने। झाड़ू मारा। चला। अबे बैठी बाटी। अरे बहनी, मारत है, रुका, रुका, मारत है। मारत है झाड़ू। बरंदा से मारत के लेके आवत जा। पूरा गन्हात घर बे, जे आए देखे, कहिए पतोहियन। जल्दी जल्दी लगावा। चला इधर, इधर के लगाऊ तूने। हम सब झाड़ू मारत रहे, बहुत नसका तब तो बहुत नसका मारत रहे। पाती या गिरी बा। देखा है इनका बूढ़ा के नाय देखा तक कंचोदी हऊ का? मारत हो जल्दी। कब बस कहे रहे दीदी मारे झाड़ू इनका। हम धान निराई चली आए बे, इनकर झाड़ू लगबे ना करा। अरे बापा रे, बन्ने झाड़ू मारत मारत थक गए। करिया पिराई लाग, गोड़ पिराई लाग। ए अम्मा, ई बर्तन जा माज लिया त। अरे बहू, ई कैसन? अबे हम खाना वाना खाबे नाई की है। अरे तू नाई खाए हऊ, हमन खाए है ने, ले जा माज लेके आवा तब खाऊ। ये दीदी, हला करहिया बाटे। हाँ, ला पकड़ा एक करहियो हो। अरे बहू, तू सब तो खाई भऊ, हमें कब खनवा मिले? जा माज ला, तब का किया था, तब देबे खाना। पहले माज के लेके आओ बर्तन। खनवा के बहुत खियाल रहत है। अबे माजू ना आए बर्तन, जा माज के लेके आओ तब मिले। पहले बर्तन माज लेके आओ तो। अरे बापा रे, बेटवा कहि के गरहन है सभी के, माई के अपने लड़कियन की नाई मानू, जैसे अपने लड़कियन के मानू वैसे माई के मानू। लड़कियन के जाते भरे में तना एनहन परेशान हमें कइ देहे हैं, का बताई। भैया लोग एको दिन फोनो ना हमसे कइ बतियाएं। इतना सांसत हमार पतोह करत हैं, भैया लोग से बताऊ ना पावत है। इन्होंने अपना खाए लिहिन है, हमसे मजवावत हैं। इन्हें कहिन है कि अम्मा खनवा दे दे, खाए लें। बेटा ये चला गए, पतोहिन के राज आइ गे। पतोह जवन चाहे तवन करावें। हे भगवान, हे मालिक, ऐसन पतोह केहू के न होए। इतना हमें कसान इन्हन कई रही हैं, झाड़ू मरवावा, बर्तन मजवावा, अबे सोझे में खनवो ना देत हैं। अबे कहत हैं माज के आवा तब देई। चली देखी का कहत ही। अरे माई हो। देखे दीदी, गाना बतौतू गा के हमरे नैहरे बियाह परब हमरे भैया के। तब तो खूब नेगो चार पाइबू। हाँ, जाबे त काहे ना पाइब नेग चार। चला ठीक, बतावत है। बतावा, अच्छा बताओ तनकी, गाना जाए वहाँ गाई त नाव होए के, त बताई हमार जेठान बताए हैं। ठीक बा। पक्के कुअनवा के कच्ची जगतिया निकर गइले ना, पिया लइके कितबिया निकर गइले ना। अरे पक्के कुअनवा के ए दुल्हन, ला माज के लेके आइ गए, हमें खाना दा। आ गया। घंटा से लेके आओ, बर्तन लेके माज के। अबहीं बर्तन तू माज के लेके आऊ है? 2 घंटा में बर्तन माज के लेके आई हैं, तो खनवा दे, खनवा दे। तुम्हें लोग ढकेल दे, वही गिर जाए। यही चाले तुम्हें खाना मिले, दिन भर बर्तन लेके बैठी रहबो। मरतुन 1.5 घंटा से माज के आवत है। मरतुन ऊपर धोइ ला तू। मन कहत ना, खटवा पार के ना ढकेल दे ऐसे करके। आय हाय। जाए दे मारा जिन, लिया के दे कुछ होइते। लइ आवत है, खाए ले, हुरी ले, एक कढ़ाई। जाके लेके आवत है हम। एक कढ़ाई। दीदी, हम लेके आवत है। एक कढ़ाई पेट लेहे बाटू। जा लेके आवा। तू बैठ, हम लेके आवत। अरे बहन। अबे चाय देहे रहे सबेरे। अबे सबेरे चाय देहे रहे, फिर खनवा मांगत बाटिन। कहाँ गए है? लग ग तोहरे घाव। आय, तेल लगाई दो तनकी। तेल लगाई देब। तेल ना बहन कहतो मिर्चा छिड़क देबै हम। अरे हो। तेल लगाई देबै। अरे माई रे। 2 घंटा में बर्तन माजिन है, खाना लेत बाटिन। ई कहरा चाहे जवन हो, बे जात है छोटकी से खाना भेजवाइब। हाँ, हाँ। और ना अगर रान परोसी बचाइबू ना, तो हुचा और लगाइब। आवत है। आय, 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 आय। अरे माई हो। हाय। आय बापा रे। आय, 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 आय। अरे बहनी, आय, बड़ा घाव लग गा। अरे माई। ला बूढ़ा, खाई ला। का बहनी? का? ये सुखई भात बनावे। हैं? और का खाबू? इमिरती? खाए ला, कुछ बाओ ना है घरे में। अरे बहनी, तोहार हथवा जोरी, सुखई न खाई। खाए खुद खा, नहीं तो रहे दे, हो कहा ले चली जाई। जा। का हो, दिहु अम्मा खनवा? हाँ, देहे अम्मा खनवा। कुछ सब्जी उब्जी दे दे तू, ना खाई पाई। सब्जी खात हईन इतने महंगाई में। सब्जी कहाँ बा? तोहे सब्जी दे, तुम्हार लड़के का खाइए? मस्काई ही मिर्चा नमक भात। सब्जी लेत बाटे। अब खाए नल का पानी पी लू जानो। सब्जी आई है खाए। न खाई पाई बहनी। तनकी सब्जी इतना ही दे दे तू। नाहीं बा, खतम होई गई सब्जी। हाँ। लड़कन खाई गन कुल। अरे बहनी, अच्छा, या घउआ लागू, तनकी तेल लगाई दो। अपने हाथे लगाए लू, लाइक they देबे। हाथ जोरत है बहनी, लगाई दो ना, हम डोल ना। बहुत जबान चलत तोहर, चुप मार खाबो कि नहीं? तेलवा लगा दू, तेलवा लगा दू, चुप मार खा। चल रे घरे में दुल्हनिया। चला। तनकी पनिये दे दे। चलत है, आज अपने लड़कन के लगे फोन लगाए के बतियाई। इतना सांसत मार बतोई के है हमार। हाँ, हेलो, हाँ भैया, अरे बेटवा, अरे का भा? अरे, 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 अरे बतियावे दे तो चुप तनके। बुढ़ी, फोन आहिन बतियाए। केकर फोन बतियाबो? हमसे नाहीं कह पावत और लगाए दे। अरे रानी बतियावे, तनकी लड़कियन से फोन बतियावे। झोकरिया दे, बताए देत है। मोबाइल लेके चली आइन दन फोन बतियाए, बिना हमसे पूछे फोन बतियाए लेबो। अरे बेटवन, तनकी हाल चाल बतियाई, तनकी जाबो कि नाहीं पे ढकेला भी ही कहत है, मनई कि नाहीं। दे दुल्हन, दे। फोन मारो है, दोई हो जा, फोन बतियाई है। दे, दे दुल्हन। गहन पैसा कमा, डिस्टर्ब करत हउन है सबके, बुढ़ना। देख। सूत कुठिए बिस्तरा छोड़ के चली जाई हैं। हाथे गोड़े में लकवा मारे रहत बुढ़िया की, नाहीं कहत आपन बिस्तरा मोर मार के जाई। जैसे लागत बाटे बड़ा भारी बिस्तरा बा। जान एकदम उबिवाए ले हैं, ना जावे तब इन्हें बताई थे। एनहु टपकाए देहन सबेरे सबेरे लागत है। हेलो। हेलो। हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। माई के फोन दे तनी त। माई से बतियाई हैं। माई ने आई हैं, गई हैं उसरफ हो। उसरफ गए हैं? अबहीं 5 मिनट पहले तो बात करे रही माई। का झूठ बोलत है क्या? 5 मिनट पहले बतियान रहत का, फिर तोहर बाकी होइए? जवन कहत ही उतना सुनत हो, माई के देत हो कि ना फोन? सही कहत है, माई घरे नाई है, नहीं माई होतिन हम खुदे बतिवाई देत। चला ठीक हो, माई आवे तुरंत फोन करवाऊ ना। ठीक बा, करवाइब तब, लेकिन जब फोन लगावे के कही थे ना, तब अम्मा कहा थी, "इतनी बड़ी मोबाइल हमरे काने के लगे जिन सटावा, तू सब मोबाइल लेहे हऊ कि बम लेहे हऊ?" चला ठीक हो, माई भी तो हमार जीव ना लागत बा, आवत फोन लगवाओ, ठीक, रखत है। नदीगाड़ू माई से बतियाई है, चोखान हन माई बिने। बतिवाई तो है माई से हम, अब माई बिने ना दिमाग लगावे के परे हमें कुछ। हाँ मम्मी, और बतावें, ठीक हैं? हाँ, हम तो ठीक है, ये लड्डू भी वाले हैं न, इधर उधर घूमत रहत हैं, जाए तो पकड़ के लेके आए तो फिर भाग जात हैं उनकरे घरे कंचन के। हे दुलहिन हे। हाँ दीदी। आई केकर फोन है काटा ता? मम्मी के रहा। का बताओ? हमी के हाथ रहे ना। हाँ। गए रहे पिछवारे इन्हन लकड़िया ने। हाँ। देखे बूढ़ा हमरे उनसे फोन लगा के बतियात रहिन। अच्छा। जना कहा भगवान सोच रहे हैं, दौड़ी दौड़ी गए, आवाजिया गई कनवा, मोबाइलिया छोड़ ले। नाहीं दुलहिन ने बुढ़िया हमार सब काज पोल खोल देतै। हाँ। हाँ। तब का कही जाए दीदी? दुलहिन कौनो दिमाग लगाओ तो बुढ़िया के ना जरना ही खतम कर देवा जातै, तबई करेजम शांति मिले। हाँ। हे दुलहिन। का बुढ़ा, का दीदी? जवन बुढ़वा बुढ़िया छोड़ जात हैं, ओके का कहत हैं? वृद्धाश्रम। अरे हाँ, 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 दुलहिन। हाँ। उहै वृद्धाश्रम में बुढ़िया कौनो दिमाग लगाई चल तू, छोड़ आवा जातै। चला लिया चली। चला, चला, जरन कैसे खतम होतै, नहीं तो रहाइस न रहे अगर सतावे जान जाई है तो छोड़े न बुढ़िया हमने के। अम्मा। का हो? कैसन बहुत चिंता में बैठी हो? वैसे कहे तन कि सोहता ले। हमरे सब रहत बे तू का इतना टेंशन लेत हो, बहुत उदास हो। अम्मा हो, चला तोहे संगम में नहवाए लियाई रच के। हाँ, ला साड़ी पहिने। ला दीदी। अरे बहिनी, का साड़ी पहिरे आवत हऊ? कभो तो ना साड़ी पहिरे आवत रहू, कभो तो ना हमें छुअत रहू। आज का हउए, कैसन हमें इज्जत दबावत हऊ? ई सब का बोलत हऊ? दुनिया बूढ़ पुरनिया जात हन संगम में नहाए, नहाए के पाप पुण्य कुल तरत हन, तू उर्दू अंग्रेजी बोलबू कि तैयार हो चलबू? चुप रहा बहिनी, एक बाल्टी पानी दे घरे कभो नहवाए दे हो तू, का करे वही हमें तनी दूर लेके जाबू? अरे अम्मा, यही बहाना चला तनी मेला ठेला घूम आवा, मनई चट्ठ मिली है, उठा। नाही बहिनी, हम ना जाबे। छोड़ा ओड़ा जिन हमें। हाथ जोड़त हई। हमें कतौ लेके जिन जा, हम कतौ न जाब। अले प्रेम से एक बाल्टी पानी दे के यहीं घरे नहवाए देहे हो तू, तबो हम खुश रही होई। कहाँ हमें तनी दूर लेके जा? चला नहवा के पुण्य कमाए लाई। नाही बहिनी। जौन पाप करे कुल धोए। जवन पाप न पुण्य, जवन करे के रहा, यहीं घरे में किहे हो तू, तबो हम खुश रही। इतनी बड़ी तोहार शरीर बा, एक बाल्टी पानी में सफाए ना, संगम में नहाबू त बढ़िया से नहाए लेबू, चला। नाही बहिनी, तू रहे नहवावे के हमें। पहिनबू साड़ी? नाही, ना पहिन। पहिन ले सड़िया, चला लिया चल थई सही से। सोझे ना नहाई, चला। हाँ। चला। अरे बहिनी, कैसन तू सब हमें जबरी ले जात चल तू ने बूढ़ा। अरे अम्मा, नहवावे ले चल थई और कुछ का डेरात हऊ? हम ना नहाई जाब। हमें घर भला एक लोटा पानी दे दे तू, खाना दे दे तू, तब हम खुश रही। तू उतनी दूर लेके जात हऊ, मैं किरावा भाड़ा लेके नहवावे रहाई दे, हम ना जाब। किरावा भाड़ा एक ओरी, एक ओरी उड़ गया, चला। अरे बहिनी, तू रहाई दे तू। चला बूढ़ा, ले आई, चली, चल। अरे मोरी माई। चला बूढ़ा। अरे बहिनी, हम ना जाब हो। काहे ना जाबू? चला। अरे माई। चला, टेढ़े चल। अरे, अरे, अरे। चला। चल तू ना बूढ़ा। पकड़ दुल्हन, पकड़। चल उठा, उठा, उठा बूढ़ा। अब्बे घरे घरे आग लगावे। हाँ, आग लगावे चली जाइए, तब इधर जा।